तेज पानी आवत है भइया, हाँ, ई लखनऊ मा। और कब बरसे लागे, भगवान कब हियाँ अरराय के बरसे लागे, कुछ पता नहीं ना। बारिश होए तो जानता है कि अभी तक खूब तपत रहा, बारिश होए तो अचानक तनिक ठंडी आई जाए तो का होए, बुखार पकड़े के बहुत चांस बढ़ जाए। ले देखा, ये आवे पानी के नाम लेते रही और देखत आए खूब आंधी आए, उनका लागत आए भूडोल आए, भूकंप। देखा आज जौन आंधी आवती आए, अरे बाप रे, हाँ, बहुत तेज आंधी आवती है भइया। यार लखनऊ, हियाँ बहुत आंधी अउबो करत वैसे हो। अरे गदेला ही मोहल्लो चिल्लात हैं, इनका देखत है का का है, पढ़े के कह दिया तो इनके जौन है 77 रोग धइ लेत है, और खेले के कह दिया तो फिर देखा, गदेला पढ़ के आएन घरे, ओकरे बाद उनका खाना ना दिया, उनका खेले के मिल जाए बस, तब ठीक है। और लेकिन अगर पढ़े बरे कह देहा, तो फिर जाना काहे पूछता। तो अइहें तो कहिहें कि जौन है, पहले तो बे खाए ना, अबे पढ़ के तो अउते यही कितना पढ़ी। हमरे ये गदेला तो ये कहा था कि स्कूल में पढ़ी, घरे पे पढ़ी, कितना पढ़ी। वो गदेला हालांकि हर जगह आजकल पावा जाता है, का हमरे घरे को, का तोहरे घरे को। आंधिया हमका लागत भइया बहुत तेज आए और पानी आवे तो ये पानी मा भीग्या जिन। हाँ, हम बता देते हैं, आपन हुई के बतावत है, हमरे बात को खूब कायदे से सुन ले, मन लगा के कान खोल के। अगर भीग्या तो एका जान ला सर्दिया, जाना कि बुखार जाना कि बुलावत है, नेवता देत है। अब ये जान ले, जो दुई दउंगरा पर जाए, दुई दउंगरा कम से कम, जो ई जौन हियाँ के रेह है, जौन भद्दा है, जौन तपन यहाँ है, ई खूब पानी सूख ले, एकदम सोख ले, ओकरे बाद फिर जो पानी बरसे, तो ओहमा फिर छते पे नहाया। हाँ, अबे के नहाए के चक्कर में जिन पड़ा भइया, अबे नहाए के चक्कर में अगर पड़बे, तो झंझटे रहे। भइया, बादल जौन है, भगवान गरजत है। हाँ, ते दिखा दे भइया, हमू दिखाओ यार, कैसे मौसम बना है, देखा था ना? हाँ, मौसम बना है एकदम, पानी बरसे वाला है और घरे में रहत जाया और गर्मी खूब बढ़ी नहीं है। ठीक है, बहुत जरूरी रहा, तपनिया हो सकत कम हो, लेकिन जो दो तीन दउंगरा बरसे यार, तबे तपन कम होए, नहीं तो और तपन बाढ़ ही जाए। फिलहाल ठीक है, और बाकी ठीक है। हाँ यार गुरु यार, एक खूब बढ़िया तरीके के वीडियो ना शेयर वेयर करया हो, और चैनल तो जरूर सब्सक्राइब कर ले जाए। का चाहता है यार, हम वीडियो बनो बंद के दी का यार, तू बतावा, ये चाहत हो तो बतावा। तो फिर चाहत आग बनवत रही तो फिर ऐसे काम चलेगा यार, फालतू बात करते हैं। बढ़िया से वीडियो जो ना है अब जाए तो खूब बढ़िया से शेयर कर दे, हाँ, कमेंट वमेंट के, चैनल को सब्सक्राइब कर ले यार। का लागे का है यार, तो आ रहा हूँ तुम पागल भैया। तो ये सब बात रही गुरु, बैठा रहे भाई, वही मौसम में देखे। और अब की साल के पहली बारिश या बरसात के आवत या है, हमहू आपन नया भेउब न। अब ये देखा बूंदा बांदी गिरत या है, हमहू चलते ही कमरा में। तुहरन बरे ही वीडियो बनवे बरे, तुहरे लगे भेजे बरे आए ही छत पर। अब यह बनाई डाए, अब जाते ही नीचे। जय राम। अब बाद में अगले वीडियो भेंट हुए, ठीक है।